कहे हयू? हाँ बड़की जिज्जी, वनहू कहे हैं, कहिन चलो अब्बा हमहू आइत है। हाय मोरी मैया हो, ई मुँह म ददई का बान्हे बैठी है? अरे नाई जानू बड़की जिज्जी, मांस हो मांस। आई रे दादा, जौन खावा जात है हो ललका बहिनी। जा हमार बड़की जिज्जी, तू जस बात करत हियो। अरे दखिनहा, का जस बात करी था, मतलब उहे तो हुआ था ओकर। अरे नाही बड़की जिज्जी, उ सेफ्टी के लिए लगाए हैं। का कहू दखिनहा बहिनी, कबड्डी के लिए? मने कबड्डी यहाँ हॉस्पिटल में खेलत ही? अरे नाही बड़की जिज्जी, सुरक्षा के लिए लगाए हैं, अपने सुरक्षा के लिए। बीमारी चला है तमाम, वही खरती लगाए हैं। अरे मने तो मानो कोनो हॉस्पिटल में जानवर मरा है दादा, मार गन्हात है मुँह जौन सब धई के मुने हैं। अरे नाही जिज्जी, मने इतना बीमारी चला है, महामारी चला है, तू जनता नाही कोरोना नाम का। ए हमार बपई हो, ई कवन बीमारी हो किरुआना? मने ई कवन बीमारी निकरि गए? अरे नाही जिज्जी, किरुआना नाही, कोरोना, कोरोना। अच्छा बहिनी, जाने ना, मने बतायो, अब जान गए। हे बड़की जिज्जी, अब या है ना, कोरोना वाला सुइया लगवाई लियो। अरे नाही ललका बहिनी, हम ना लगवाए सुई, का बताई दीत है। यही खातिर दादा बलाए के लइके आई हो, जाओ हमार बपई हो, मने हमें इतना फुसलाए के लइके आई हो कि दीदी चलो हम जाई थे दवाई आने मने। हाँ बड़की जिज्जी, लगवाए लो, हमरे सब लगवाए हैं। अरे बीमारी चला, लगवाए लो तो बीमारी नाही होई। हम डॉक्टर साहब का बलाई था। ए डॉक्टर साहब, ए। अरे नाही ललका बहिनी, हम ना लगवाए सुई, का बताई दीत है। अरे नाही बड़की जिज्जी, लगवाए लो, पिरात ना है, चींटी काटत है, ऐसे पिरात है, पिरात ना है ज्यादा, हमरे सब लगवाए हैं। कौन बुलाया है मुझे? अरे डॉक्टर, हमें ही बुलवाए हैं, इनके सुइया लगाए दीन जाए। किसको लगाना है वैक्सीन? मोटी को लगाना है वैक्सीन? का कहे हो मने हम्मे? हमरे बरसीन बा, हमें बरसीन वरसीन ना चाहिए, हम खेते में बोए हैं बरसीन। अरे पागल औरत, मैं वैक्सीन की बात कर रहा हूँ, बरसीन की नहीं बात कर रहा हूँ। हे ललका बहिनी, ई वैक्सीन का होत है? मने ई का डॉक्टरवा कहत बा? अरे दीदी, जानी नाई, जौन सुइया निकरा बा, उहे कहत बा लगावे का, और का। अरे नाही ललका बहिनी, हम ना लगवाए सुई भार, हम बता देत, मने एक टाइम हम तेरे नहीं बला लेके आई है। ए गंवार औरत, इधर ताक, उधर क्या बात कर रही है? वैक्सीन लगवाना है तो लगवा। हे डॉक्टर, तू किया का गंवार कहो हो? तू किया का कहो? बताओ हमें, जल्दी बताओ। मने हम तुहा गंवार देखाई था दादा, मने 3.5 तक हम पढ़े लिखे हई और तुहा गंवार देखाई था। हे डॉक्टर, हमें तू गंवार कहो है? अरे जो हम तोहरे लिए गंवार है ना, तो तू हमरे लिए गंवार है, का बताई दीत है। मने तोहरे घास छोले आवत है, गोबर पाथे आवत है, भैंस लगावे आवत है, हमें तू गंवार कहत है। इधर तुम वैक्सीन लगवाने आई हो कि झगड़ा करने आई हो हॉस्पिटल में? मैं बोल रहा हूँ, सुई फ्री में लग रहा है, लगवा लो, नहीं पैसा लगेगा। हे डॉक्टर, ये सुई आग लाग जाए, जाने कि नाही, मने फ्री में लागत है, लगाई दिया बस सुइया। अब्बे जब 4 दिन पड़ी रहा तो हमरे घर जाबो, कमा करबो। पागल औरत कहीं की, सबको सुई लगता है तो मैं सबके घरे काम करने जाता हूँ। हे डॉक्टर, हमें दुनियादारी से नाही मतलब है, जाने कि नाही, हम सुई ना लगवाई। मत लगवाओ सुई, मुझे और कहीं जाना, मैं जा रहा हूँ। अरे जाओ हमार बड़की जिज्जी, मने काहे डॉक्टरों की मेर कह दूर चला गए, मने यार सुइया लगवाए लिए, इतना तमाम बीमारी चला है। अरे जाओ दखिनहा बहिनी, मने इतना ठीक ठाक बाटे हट्टी खट्टी, सुई लगवाई जाई, 4 दिन बिछौना पे आराम करी, हमरे बस का ना है दादा, हम ना लगवाई सुई वई। जा हमार जिज्जी, तुहू जैसन बाटू, मने सारा दुनिया लगवाइस, और तू यस एक ठू झीन भर का सुई डरात हो। अरे नाही ललका बहिनी, हम ना लगवाई तो ना लगवाई। हे बाबू भैया बहिनी लोग, वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, कमेंट करे ना भुलायो। और हमरे बड़की जिज्जी के चैनल का नाम जनता हो, मंजीता कार्टून चैनल। हाँ भैया बाबू बहिनी लोग, तब तक हमरे सबसे नमस्ते।